आज तो ऑर्डर हइये है, कौनो दिक्कत हइये नाहीं ना। चलत ही बढ़िया से कैमरा करब, फोटो खींचब, कुछ ना, बढ़िया बढ़िया माल आवत है। रात एकदम मजे से कटे। सब सामान बढ़िया बढ़िया रख लेई, फ्लैश, चार्जर, बैटरी, सब कुछ हइये है। सब चीज तो पार होइ जाए, जयमाले उमाले पे एकदम मजा आवत, दुल्हन के पोज वोज बतावे में। खाली बेकार हमका वहीं पे लागत, जब दुल्हा दुल्हन ससुरी कहीं बैठ जइहें बियाहे पे। बियाहवा जरूरी रहत है, लेकिन अगर उहे ना खींची ना, हुआँ त मन कहत जाए सोइ जाए, लेकिन खींचे के परत, मजबूरी है। सब सामान आए, चलत ही, कुछ ना, चलत ही बढ़िया से चाप के खाब, तान के घूमब, एक आध ठी माल पटाउब। चलत ही बढ़िया बढ़िया लड़की आवत हन, कौनो न कौनो सेटे के आउब अब की बार फेन। कहाँ जात हा? आए? कहाँ जात हा? जात ही, लगन यहाँ है आज। लगन उगन पे नहीं जाए के। अच्छा, खेत भरा बाटे, बरसीन बोवे के है। चला बरसीन बोवा। तोका हियाँ बरसीन के लागा है, हुआँ केहू क शादी बियाह बाटे, ठीक है? पहले बैग रखा नीचे तो। हाँ, बैग रख दीन, का अब कौनो चीज भूला भटकाई? शादी बियाह तू ना जाता, जाता हुआँ लफंगाई करत, चार ठे लौंडिया देख के ना, जौने कढ़ाई लिपस्टिक लगा, जाता लिपस्टिक देखे। देखा, लिपस्टिक लगा, देखे ना जाइत हम, ठीक है? लिपस्टिक तो तू लगाए यहाँ, तोका का थोड़ी हम देखत है, भाई जाते हम फोटो खींचे। फोटो वोटो ना खींचे जाए के बाटे, तो घरे रहा तू। तोका के समझावे, हुआँ लगन ली नहीं, तो जाब ना, जाब जरूरी है ना। चाहे जौन ले आए, बस घरे ना, लगन उगन के कतौ ना जाए, का हम जानते हैं तू जौन करे जात है। का करे जाते ही बतावा? हुआँ जाते चार ठे बिटिनी देखा, चार ठे मेहरारू हुआ तो उन्होंने देखा था, आँख मारत है, और का करत है? आँख ओख ना मारे, ठीक है? जब कैमरवा अँखिया में लगाए के पाउडरवा में देखे, तो खुदे अँखिया दब जात है। तू तो देखत है। अब बिना अँखिया में लगाए खींच लेबे हम। कतौ तोका ना जाए का, चला बरसीन बो, घरे रहा, ठीक है? ऑर्डर ऑर्डर नहीं करे का, बहुत ऑर्डर कैले, अब घरे रहबे तू। जब जाब ना, कमाब ना, त खाबू का? का खाबू बतावा? जौन खेत में बोया हुए खाब हुए होए तो, और जौन धरा बा। धरा का हो बाटे? का, गेहूं चाउर खा, मान ले का खाबे करत हो, जौन एका मेकअप वो खर्चो होते ही कहाँ से है? तोरे नैहरे से है? हमरे नैहरे से आए बा जौन आए, मेकअप ना लगाउब, लेकिन तू जा जिन, हम जानी तू का करे जाते हुआँ। देखा, हमका जाए दे, ठीक है? हम जा ना देबे। अरे, हम कृष्ण भगवान का दूसरा रूप है, ठीक है? जाबा तू? जाबे। देखा, कृष्ण भगवान के पीछे 1600 नारी रहिन, हमहू है, हमरो पीछे 72 लड़की खड़ी रहत हिन, लेकिन मेन टारगेट हमार दुल्हन रहत है, दुल्हन के फोटो खींची ज्यादा। आज तो लगन ले, आज चला जा, लेकिन आज के बाद कैमरा एक बैग सब घरे में रखबा, ठीक है? आज के बाद तोका लगन नहीं करे के है। तो शुरू शुरू में काहे कहू कैमरा खरीद ले, काहे कहू कैमरा खरीद ले? हम जानत रहे, हम तो जानत रहे तू सही से खींचबा, का जानता है तू ऐसे बिगड़ जाबे, बहरन रहबे, बहरन फोकस रहे तो है। अब घरे में फोकस आए, आखिर पार्टी फोन आवे वाला हुआ है भाई, हमारी लेट हुई है तो। हमका तो अच्छा लागत, लेकिन ना जा तू, हम तो कहब ना जा। हमका फोटो खींचे जाए क्या? ठीक है, हम जाबे। तो फोटो जे चस्का लग गया बा, आज तो जाता, लेकिन आज के बाद जाबा नहीं, कैमरा वैमरा एक बैग सब घरे में। देखा, आज के दिन ही क्या वह फोन आए नहीं हुए आखिर, वह फोन कइन देहन। हेलो। अरे भैया, आवा, यहाँ दुल्हा बैठा है नावन पे। देखत क्या, दुल्हा नावन पे बैठे लगा है। सुना, सुना, सुना भैया, तू रोके रहा, हम तुरंत पहुँचत है, रोके रहा बस। भैया, हाँ, हाँ, जल्दी आवा, काहे दुल्हा ठंडी के मौसम है, बैठा बा। ठीक है, ठीक है, रोके रहा, हम तुरंत पहुँचत है यार, 5 मिनट में रुका। हाँ, हाँ, हाँ। ठीक है, ठीक है, अब हम जात ही। और जो हम बरसिंग उरसिंग है, बाबू के लिया के बोइ ला। जा बाबू, सब बोवत हैं, बरसिनियो बोइए जा। ठीक है, हम जात ही। का बताई, इतनी बेर बेटे गए, अबे निकली नहीं, पता नहीं का करे लाग गए। हमका बेर होती है, कब कौनी जून पहुँचब हम। दुल्हनिया, ए दुल्हनिया, का करती यहाँ, घाम निकालना होता भैया तो है। अरे हम जाते समधियाने, देखा क्या टाइल लगाए, क्या सब कुछ मिले। घूम आई, दो चार दिन देखत जा, तोर या तो मुँह जाए के डाला। तुझे कुछ भले खिया ले वो भी आपका। का बने खियाई, समधियाने जिन जा। का करी, तुसे कुछ बनउबे ना करता, क्यों बे? यही झिलगम रही है। झिलगम ना रहा बाबू। फिर कहाँ रही उनका? अब समधियाने जा, खेत भरे या चला बरसीन बोआ, तहाँ बेटवा का बा लौंडिया देखा है। ओही ससुर के चलता तब झिलगम रहत है। ससुर देख पैसा कमा के लेके आए ना, खटिया बिनवाए ना, यही झिलगम हम डोटा बा करिहा दोनों हो जाते हैं। सही कहता बाबू, कैसे तू सोवत है? और रोज वो लगन कमाए जात है, रोज जात है फोटो खींचे, लगन कमाए ना जात है, हुआं जात है लड़की देखा है। तो तू कब्जा ना कर सकतू, बोल ना सकतू? इतना बोले कहे सुने ना, चला गन, पता ना के के फोन आए निकल लेहिन। तो तू देखा ना, अबे तक हम देखे होगा, अब तोहरे कसबा सो रहा चाहिए। का देखी बाबू, मारे लाए, उनका मारी। तो ना जाए फिर। हम तो नहीं जा जिन। सोचे जाए समधियाने जोटा कुछ खाए पी नीक उक जोटा, दुइ चार दिन आराम से बतला के समधिनी से हुई अपन। समधियाने जिन जा, चला बरसीन बो, संझा कालू पूरी बनाओ, लपसी। वो खाया। चला। चला ठीक है, कहा जाता हूँ। हम बो देते हैं, मगर समधियाने जा जरूर भाई, हमका समधिनी बहुत मया लागी है। ठीक है, चला जाए, उनका आवे तो चला जाए। तो चली छीट दे बरसीन। हाँ, चला बरसीन छीटा। चला ठीक है, चला। ले बाबू। लावा, हम जाते छीट दिया, देखा खेत में पानी भर गए होए। हाँ, भर गए। कुबरी वहाँ जाते आलू पूरी ढेर जी बनाओ। अगर बनाऊ ना, तो चुप्पे से रहा दो, बहरे निकालो जी। आज मलखान वहीं है। हाँ। नहीं जानते हैं, एक एक तसरा खा लेते हैं। देखा जब खड़े मगर जाए ना, ठाक लिहो, ठीक है? ठीक है। हाँ, बताओ जी, निकाल दो, चाय दें जाए सिर्फ। हाँ, बस इतना बनी नहीं, ठीक है? ठीक है। हम छीट के जाते आवे। पनिया सुखावा जाता है ससुर एकदम। का सारे लड़के हइया हैं आवारा, सुनबे नहीं करते। इतना जान लिया, हम ही सब कुछ करी। अब भैंस अगर बच्चा करे ना, तो लाई के टोटे डल्लू आके पहले जुट जइहैं, हमका द्या, हमका द्या। ससुर रे, करे कुछ नहीं ससुर का। अटक के हम मरी, खरीदबो करी, लई जाके जोटे, बेरनो डाली, सींची, काटी, बाल खवाई। का ससुर हरे का सुन ना जाते, बैठा है यहाँ घरे में भोगिए खुद दिन। चला होइ गे, कैसे हट गए, हाइब्रिड के बिया हटे, तगड़ी क्वालिटी का है, कहे बाप रे तक चले। दल्लू के रसे रसे रहू आके बैठ गया दुआरे, पूरी सूरी चर्चा सुनन, निकुरा इनका इतना मलखान का बड़ा हो गया है, जोटे 15 किलोमीटर दूरी दौड़ा चला आवत है। इनका निकुरा हो गया है, पता नहीं गीधे को हो गया है का, जैसे गीध देखत रहन टांगर पहले उतरा चला हुआ आसमान से, वैसे मलखानो हो गया। का भौजी, कहाँ है भैया? कहाँ ऑर्डर करे? ऑर्डर करे कहाँ, हमका ना लिया गया। तो हम का करी ना लिया गया तो? कुछ खाना वाना बनाया है? नहीं। पूड़ी उड़ी बनावा, आलू उलू भैया है कि नहीं? अबे का आलू भैया, अबे आलू खेते में है। हमरे खिया पूड़ी उड़ी ना बनत रहे, हम के चली आलू पूड़ी उड़ी खाए तोरे खिया? हमरे खिया अबे कुछ बनत ना बा। कुछ नहीं बनत बाटे? नहीं, हमरे बुढ़ऊ गा बेहन छीटे बरसीन। एक जने अडरे गा कामा बैठा, गा पैसे से लेके तेल ओल मंगाओ तो आलू पूड़ी बनाओ संझा की खाया। मतलब ऐसे न भूखे बैठा रही हम? बैठे रह, जब कुछ है ना, ना का बनाई? हमरे खिया खाना वाना ना, आराम के चली तोरे खिया। संझा होन के बाद चलते ही बनावे अब। भूख लागी है हमरे। चलते ही बनावे, बैठा रहा, सबर करे रहा। अच्छा, का का बोए बाटू? आलू बोई, पालक बोई, लहसुन बोई, धनिया बोई, गेहूं बोआ बा, और सरसों बोए ही। अच्छा, अच्छा, एक बात बताई? हाँ। वो जोन ऑर्डरवा करे जाते ना, हमका एक बार लिया ही करे। अच्छा। हुआं बहुत लौंडिया सेट करत हैं नो। लौंडिया सेट करत हैं ना, हमका लागत है, तबे उनका हमरे पर से ध्यान उतरा बा। हुआं कहीं फोकस एकदम लड़किन के ऊपर रखत हैं, लड़का उड़का के ध्यान ही नहीं देते हैं। दुल्हा उल्हा कुछ भी नहीं करते हैं, कहाँ सिर्फ दुल्हन के ऊपर ध्यान रखत हैं। और अगर घुस जइहें गलती से कोहबरे में ना, निकलबे नहीं करिहें जब तक सुबेर ना होइ जाए। अच्छा। और का? तबे इतना जल्दी भाग के गए, पता ना के के फोन आए गए रहनी, वो दजर नती कहता, "जल्दी आवा, दुल्हा तैयार है।" इतना जल्दी भाग के गए जैसे उनके केहू लूकी छुआ दे रहन। तो समझते ना बाटू ये, या खातिर जल्दी गए ना, तब तक आपन उतना बनाई ले हुआं। आज आवे, आज तो चला गए, अब आइए उनका हम जान न देबे। ये सब काम बहुत गड़बड़ होत है। गड़बड़ तो ये है, घर टूट जे। सही कहा था। कौनो के लागी से फरार हो जाइयो। सही कहा था। अब आज तो चला गया, आज आवे उनका हम जान न देबे। बताओ, अब टेंशन के मारे हमरे रात में नींद आए ना। हमार बात मानबू? बतावा, का मानी? चला हमरे साथे। का करे तोरे साथे जाई? गलत ना समझो, उनका चली देखाई, उनका गलत है वहाँ पे। नहीं, हम ना जाबे, उनका लगन कमाए, अबहिन तो रतिये में नहीं, सबेरे आइन जाई। अच्छा, एक बात बताओ, पैसा वैसा देते नहीं ना तोका? देते हैं, जोन कमाए रहते हैं थोड़ा बहुत। थोड़ा ही बहुत देंगे ना, और सब दूसरे के देता है। सही कहा था, कुछ तो जरूर है, कुछ जरूर करत हैं उन, काहे से हमरे ऊपर से उनका ध्यान हटा है। फोकस ना है तोरे ऊपर। ना। उनके फोकस कहूँ और है। सही कहा था। आउट चलता है भाई। अच्छा, का का बोया, चल के देखबू? हाँ, चला दिखाई। का बैठी हैं यहाँ, वो चले घूमी जाए। चला, एक बात बता दे, इतना ज्यादा टेंशन होई गई बा हमरे। चला दिखाई। चल। चला, आवा दिखाई तोका। ई का बा हो भौजी? ई? हाँ। ई आलू है, तोका इतना ना देखात, आलू अरे, वो वाली ना कहते, ई तो जनते ही आलू बा। ई का बोए बाटू? ई आलू आटे, इहे थोड़ के बची, पिछड़े आलू बोइ दे। आ ई गेहूं बोवा, हुआँ देखा, उहो गेहूं है, उ अरहर बोई है, आ पीछे खेत है, कुछ सरसों बोइ दीन है। अलुइया होइए बाटे? अबे कहाँ बाबा, अबे पेड़ी चढ़ी है। ई क्यों अलग बोए आ गई है? हाँ, एका थोड़ के बच गए रही ही। हाँ। घर वाले बताएन नहीं, बहुत लेट में बताएन ही। तो इतना खेतो रहन, हमके अलावा लगाई दे। तो एमा से एक बोरा खोद के हमका दे दे तू। तोका काहे दे दे, इतना लागत लगवाए ही? दे दे। तू जब आवत है, तहाँ लेन में दिमाग रहत है, खाली खाए में लेन में तहाँ ध्यान रहत है बस। अब जनती नहीं, हमरे घरे ना होत, यही खातिर तो हम हियाँ आई थी। और हमरे हियाँ होत होत का करे हम हियाँ आई? अच्छा। और का? पेट पे खियाओ, गठरी बांधब ना, समझे कि नहीं? अच्छा, दूध माठा है तोरे हियाँ? नहीं, दूध माठा ना बा। दे दे तू, दही वही बहुत खाए के मन का, घर लग जाए। अबे माँ बढ़िया बनी बाटे। हाँ। जब बच्चा दे तब आया। खुजड़ी खा जरूर आया। खुजड़ी का, दूध माठा खाए सब अउबे, कहूँ से मांग के दे दे तू दही वही। अब तोरे बरे जाई हम मांगे? अपने बरे त कबो मांगबे ना आबे, अपने मन से तो अपने बुढ़ऊ बिना मांगबे ना आबे, तोरे बिना जाई मांगे? मारा तू झगड़ा करत हिया हमसे, तोरे खिया रिश्तेदार आई बन के आए, तू झगड़ा करत हिया। रिश्ते तू ऐसे कहता है, आलूया दे दे, एका दे दे, ओका दे दे, का का दे दी तोका? जोन जोन आए तोन तोन दे दे, जोन ना होए ओका बाद में। अबे हमरे कुछ बा ना है, समझा कि ना? अबे आलू हम खुदे खरीद के खाते ही, चला घर, हमरे ठंडी लागत है। ई आगी जलाई ताप ला। का जलाई, ये खुद देखात बा? वाह, खरा है। नहीं, मियाँ ना ताप, अब चला घरे। अब चला घरे चली, कुछ बनायो नहीं, मैं बड़ो बरसीन बोए के आई गई घरे। चला। ठीक है।